ढेर काम होइ गया है, जाए दाल खा के। रे, खियाऊ रह गया। का हो? हमरे के ममवा काहे तोड़त है? काहे न तोड़ी, का है का? चोरी, ऊपर से सीना जोरी। राजा के पता ना मुसहरा बन बाट के बैठा, हमरे पेड़े का आपन पेड़ बनवा दिए। हमका मुसहरा कहू तू? आमुक सारा ताहे कनो खटाई बनाई खाई डाउ डाली डाई, ठीक है? ये हमार पेड़ आटे, ताहे नो। कन खटाई मा बनउबू तू? और का? तोरे बाप के नाम ना लिखा बा, ठीक बा? हमरे बाप के नाम कागजे में लिखा, नहीं चलो पेड़ो में लिख के दिखाई। हमरे दादा परदादा के आटे जमीन, हमरे भैया बतावत रहे, ठीक बा? तोरे दादा परदादा मर गए, उनका पेड़ो झुराई के हमरे बाप लगाए हैं, ठीक है? तोरे बाप लगाए हैं? आम धरा, आम धरा। आम ना धरब, धक्का देबू, मारबो करब भाई। मारा, तू का कर लेबू बतावा? तू का कर लेबू, हाँ? हम बताई का कर लेब? हाँ, बताई। बताई? बतावा। दू तीन ठेला मार के मैं भाग ले भाई। तू वो ना कर, दौड़ा के मारो, उठा, उठा, पानी देखा, पानी देखा, ता वही पटका वही है। तो हो पटका छितराई जा, बता देता ही। अब ये मत मारब। अब भाई तो कही है, बस खोपड़ी ता फोड़ दे, बता देता ही। मार दे, बहुत बहुत आम दे दे, आम दे, कही के। हाँ, मुँह हाँ, बिलार मुँह बना तो बिलार जैसे रे। पक्के बड़ी। पक्के बड़ी के। अब भाई मारा ताए आम उन ना, इसे मुँह पचक गए। तो हम उन्हों जन फूला ना, इसे पचास के बता देता ही। इनका देखा, हड्डियों का एक हाथ के है भाई। तू बहुत मोट गया ना, तो का दुइयो हाथ में ना मारब। हम तो मोट हइये ही। हाँ, बहुत मोट गया। मोट गया तो का करी हम? तू मिटकाऊ। तू हमका ढकेलबू? कहाँ तो करूँगा? कहिए, तलाई गोद ओद ना काम ले। कहिए। हे प्रभु, हे प्रभु। तुमको मारूं खत्म। तू? जा तो अपने भैया के लिए क्यों देख ले? भाग, भाग। अपने भैया के लिए क्यों अपने? जा, तू का आज हम तो वोट डाउन निकल लेते मऊ। जा बुला के लाओ, मऊ अपने भैया बुला के लाओ बात। देखी का कह लेती। ए भैया, भैया। का भरे? हमका सुमन मारे ने। केता भी ने मारी ही? आम तोड़त रही ने, रोक दे नहीं, पर मारे ने। ये भगवान, क्या जुल्म है। आमो तोड़ दिया ऊपर से, आओ मरबो भाई। हाँ, कात रे, तोरे बाप के पेट ना फटे। चलो तो बतावा तो, मैं इनका ससुर की मारी भीषण फटता है। दिमाग खराब है का उनके सब जने के? अरे राम, तार रहन का रे, तार रहन। हाँ, उठा जल्दी, चला। चला तो आज फाड़ डाउ हम, हमारा दिमाग को खराब है आज। हमका मारी नहीं। मारी तो का? आऊ का? चला, हम उनके बताई थे। का पे हमरे दादा परदादा के आम आते हो? उनके ऐसी तैसी कौन सी किस दादा का? अपने दादा लगाए ना, उनके दादा लगाए। उनके दादा वाला भाई के सब झुराई के की? को मारी ना, मो फिर मारे गिरा गिरा। चला तो भाई, उनका बताई। सब पीट ले। सब पीट पाट लिए। मारबो करे हो ज्यादा बोलिए तो। मारे खाइए का, बोल के तो उनका छोड़त था। हाँ, ये बताओ। झमेला। ठीक? ऐसा नहीं है। क्या बता? हाँ, मैं जंगा भाई बताई। टंटर फंटर आ देखा था। कतो ए, ज्यादा रंगबाज बनत हा तू। तू रंगबाज बनता। हाँ? इधर आओ। बताओ, हमार बहिन आ रही, आम चाटी तोड़ ले, तो आप बहिन आके झगड़ा करे। ऊ पहिले मारे आप, आम तोड़ी हैं आठ नौ ठी, और रोकत रही, तो एन मारे हैं। तोरे यहाँ तो अपने के हम तोरे यहाँ, तोहरे के हम नहीं तोरे हैं। तोरे यहाँ तो आधा दही है, तो तोरे यहाँ, ठीक है? आधा दही है? सच्ची मांग ना। कुछ ना है बात, तो आप बाप दादा जौन लगाए रहे, झुराई गया, ठीक है? बाप दादा हमरो लगा रहे हैं, ठीक है? ई बगिया पूरी अटे। कुछ ना बा, जा चो मारे अपने घरे, ठीक? तू अपने घरे जा, हमें मारे ना, इनके बीसन तमाचा मारा भी। तू मार दे बीसन तमाचा। मार बे तू, तू मार बे। आवा, आवा, आवा। अरे बाप की जा। हाँ, हाँ। पूरा चोरी। रुक, धक्का दे तो, धक्का दे, बताए यहाँ जनता। सबको ले दे आज हम तो। हाँ, आवा। ज्यादा, ज्यादा। तू का ये बिचवा के नान? ये नान भर के। अरे यार, तू सब हमें बिना झगड़ा काहे करता है? तू हमें बिना काहे झगड़ा करता है रे? काहे झगड़ा करता है रे? काहे झगड़ा करता है? बोला जी ना पे काम देखे बस। तू सब यार झगड़ा करता है। हाँ, देखा। भाई, हाँ, रुक पहले, रुक, रुक, रुक। ये ज्यादा मारा था मैंने। रुक, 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 नहीं मार बे तू। हमें नहीं मार बे, आधा आम हाँ, इनके यहाँ सब कुछ ना आया। हाँ, क्या झगड़ा होता, बताओ? हमारे बहिन आ रही, चार आम तोरे रही, इनके बहिन आ के, इनके बहिन आ के झगड़ा कर दिया, बतावा। आधा आम देख चाहिए ना। तोहार के साम आटे, तोहार के साम आटे। तोहार के साम आ? के के मुँह पड़ा पर बताओ। हमारा यार आम एक पेड़। हमारा आम एक पेड़ है, हमें दादा लगाए रहे। अरे, ये बताओ ना यार। इनके दादा तो जो लगाए रहे, सुखा सुखा गया, ठीक है, मैं बाप लगाए रहे। बाप ना, हमरे आजा किया लगावा। तोरे आजा पता ना कहाँ, ओनहू मर गया तो पेड़ो मर गया, ठीक? कैसे पेड़ मर गया? अरे, झगड़ा करती, भाग ले। तू कह रहा है यार, काहे तू मारा था मैं बहिनी के? पहले शांति, शांति बनाओ। शांत करवा। पहले शांति बनाओ। शांत करवा यार, ऐसे शांति होत है? चल रे, चल पीछे, चल, हट, हट पीछे। हाँ, बतावा। ये बतावा पहले, पेड़ के गया? पेड़ हमार है और का? इनका पेड़ हो? और पेड़ का? हमार है। के तोहार पेड़ है? ना तोहार पेड़ है, ना हमार है, ये दादा बाबा लगा रहे ना, आधा आधा तुम अरे दादा का तेल लगावा, ठीक है, चला गाँव इलाहाबाद में। अब यहीं पेड़वा तुरंत काट के यहीं सारे फेंक दे तुरंत। अब आए काटा, देगा? काटा। तो हाथ काट दे। तू लगावा हाथ। छुआ, छुआ, छुई ले। रुका, अब आए लावत है। का रुका है, रुका है, जौन करे को कैला, जा जौन उखाड़े को उखाड़ ले। उलाई लावत है, मैं तुरंत एक काट फेंक दे सारे काटा का। आवा। पूरी बगिया फेंक दे भाई। दादा हमारे लगा रहे हैं। तू बोल बे दादा। ना बोल। अरे यार, फिर क्या लगा, लगा यार? ठंड लगा, लगा यार। ये फालतू बात करता है। फालतू तो बोला था। ए यार, बड़ा हटा पहले, विवेक। हाँ, 20 साल तमाचा मारा तो का साले। ना भाई, जौन जौन अरे यार, झगड़ा नहीं करा यार। हो जाता है। बहुत ज्यादा बोला था। जिम्मेदार चुप रहा भाई, चुप रहा, चुप रहा, चुप रहा। ज्यादा बोला दिन। चुप, चुप, अरे क्या राम लग अरे यार, चुप भाई, चुप। आम बांट दे, झगड़ा था। काहे आम बांट दी? हमार ये पेड़ ना मानिए यार, पुलिस वाला उतना नहीं समझ में आया। जा, जौन करे को कैला, ठीक है? हाँ। हमार पेड़ पुलिस वाला का करबे? पेड़ तो आए ना बाटे, ठीक है, पे आज एको आम तोड़ा ना, बहुत मार मारब तो कम। अरे यार, मार, अरे यार, मार, मार, झगड़ा कर रहे हो, ज्यादा बोलत है। बताओ, शांत हो पहले, शांत हो। शांत हो पहले। आम इनके ना बा यार, भाई। अरे बांट लेना यार। काहे बांट ली यार, अपने काहे बांटी हमार बहिन है, ये तोड़े, ये 10 आम तोड़ी, ये कहिस कि आधा आधा करा, नहीं तो हमारे आम जिन तोड़ा। ये का करी, मार दिए का? आधा आम बेचते हैं ना। पहले इन मारी। पहले इन मारी ही। सारा आम तो लग चली गयो घरे। काहे ना लग जाए? आधा ना देबू। सजिया तो आधा देख पड़े तो का। कौन ना देता है? कैसे ना देबू? कौन ना दे? हम वहाँ काट के फेंक देब सारे, ना रहे, आम ना बाजे। कैसे काट देबे? बहुत कुछ कैली। का कह लेबू? हमार बात सुना। ज्यादा रिपीट में लड़ा बुरा बुराई गया है, बाप का लगावा, हम एको आम है, मैं देब ना, का करबे? अमवा काट के फेंक दे, बताओ तो ही। तोरे तो अरे बांस में बाजे बांसुरी। जा, ओकर एटू चला जा घरे ना, मैं तो करेटी, करेटा। अरे यार, झगड़ा नहीं करा यार, आम बांट दे बस, बात खत्म। का बांट दी यार, हमारे काम पेड़ है, मैं बांट दी, बताओ। अरे यार, मारते मारे कहीं ना कहीं ना वहाँ चलाबू। दो ही आम दे, एको आम ना दे। एको आम दे, जौन करे को कह ले, खाना खोज लाए के था तोड़ ले बाप। झगड़ा करे, हाँ, इनका अपने घरे, सुनो पहले। हाँ। आज रात में मिला ले बाप। चुप रहा यार। पर दूरी रहा। भेजा अपने घरे। हाँ। झगड़ा करे कोनो मतलब है ना जानता, पुलिस फाटा होई जे, दिक्कत होई जे, दुई आम देता, रात में पुलिस फाटा यार, भाड़ में गवा, हम आया हुआ, में काहे भाई बाटी। हम रात में आज हिला ले, हटा, चुप रहा यार। हटा, हटा, पहले भागा। हम चढ़ा। अरे यार, रुको, हट, चढ़ा जा, तो अरे, खड़े नहीं गए, रुको, अरे भाई, हाँ, भाई। अरे यार, रुको, हम पूरा भाई हिलाओ यार। मार, भाग। अरे यार, हटा, हम तो हाँ यार, रुक बे पहले। हम तो हाथ छोड़, हटा यार। हाँ, हट जा यार। अरे यार। ए यार, चढ़ जा यार, हट जा। उतारा इनका पहले, हटा, हटा। अरे, बता, बता, भाई। हमें रुको, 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 रुको। हट जा, तू दूर यार। रुको, अरे यार, क्या झगड़ा कर अरे, अरे, यार, इनके आमा, इनके आमा। ना, तो आमा दे। हमारे आमा। हमरे बाबा लगाए रहे ना, ठीक है? ये आम हमरे बाबा लगाए रहे ना। तोरे बाबा मर गए ने यार, वो लगाए रहे जो उहो पेड़ मर तोरे बाप मर गए साले। क्यों रे? बीसन तमाचा खा ले तो का भाई। अब भाई बीसन जूता मारब। हम वही हिला देते ससुर के आम न रहे न भाजे। देख ले, सुन। ज्यादा होती है, मारे सारे, मारे सारे। अरे यार, क्या काम है? ओ, तो कत्ल करे, मार, बताओ। जा, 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 जा।